आज हिसाब बराबर कर दे। अब इनके पैर गोड़ हाथ सब किया है देवे के। अरे रहा दे, रहा दे। हमका लागत है पपीतम भूत ऊत करे होइहैं। एका फेंक दे, नहीं मशीन हमार चले ना। कैसे बनी हो राम, कैसे बनी फुलवा? सुनता है? का बा? वाईफाई कैसे पकड़त है? तोहका ये ना पता है, सबसे पहले सेटिंग खोला। खोल ली नहीं। ऊपर का दिखाता है? ऊपर नीम के डार देखात बा। अरे हम नीम के डार ना ही बात करता ही माई। का? अरे हमार का मतलब मोबाइलिया के सेटिंगिया में ऊपरा का दिखाता है? का दिन का छत बना बा, पाइप पाइप खींचा बा। हाँ, तो पाइप पाइप खींचा बा, वह आ वाईफाई, वही छुआ पहले। हेमन पासवर्ड मांगत बा, का डाली? अरे अपन मुँह डाल ले। हेमन हमार मुँह नहीं, नहीं जात बा। अरे पगल घंटा, मुनक मतलब या गुस्सा में कहत है, आपन मुँह डाल ले। हमका पासवर्ड थोड़ी पता है। पड़ोसी को वाईफाई ऑन भया है, अब हम कौन पासवर्ड डाले, या पड़ोसी जाने कि हम जानब? तो साफ साफ बताओ, अगर हमका बता देत ही, उल्टा सीधा बोलत है तू, अब पागल घंटे हमका बनावत रहत है। अरे अब का बताई, हम उल्टा सीधा तो बोलबे करित है ना। और का, तू तो कहे अपन मुँह डाल ले, हम डाल लेत रहे। हाँ तो डाल ले। चलिए आया, बैठे बैठे ये मोबाइल चलावे। आ तू का खड़े खड़े चलावत है, तू तो लड़के चलावत है बैठ के। अच्छा ई बता, जौन मोबाइलिया में डटवा रहा तो ओका ते खर्चा करा थे कुछ चलाई के कि वैसे चाट ले थे उड़ जास? चाटे वाली चीज है? अरे कौनो अता पता नहीं ना, आज के मेहरारू कुछ भी कह सकत ही। वो सीरियल में आवत बा ना, वो देखत ही। हाँ, सीरियल देखा, मनसेधू कपड़ा धोवे और हम सीरियल देखा, बस और का। हाँ, तो तुइन तो पहिनत है, का हम पहिनी थे? जब हम पहिनब तो धोबे। धाने के बेरन डाला लाए होई गई बाटे, ओके नहीं अता पता बाटे, ये सीरियल चले। खेते की जिम्मेदारी तो आया, ठीक बा, घरे की जिम्मेदारी हम आया, हम खाना बनाई तो तू अपन खेते के बेरन डाला, इतनी घामे में हम जाब ना, करिए होई जब तो। करिए होई अब मार तू। कहो चोन्हर। हाँ भैया। अरे यार, जौन पड़ोसी के बरतिया रही, रसगुल्ला तू खूब खाबो भया है। हाँ भैया, खान तो कमी ना रहा। अब एक डल्लू भर तू यार घरे लाया, बाद में बताओ ओकरे के यार कम पावला, कितना बेइज्जती भा ओकर। अरे ठीक है, बढ़िया भा कम पाई है सर। हमरे किहाँ पड़ा रहन तो ना, बाल्टी धरे पहुँचा देन, हम एक्के दाम वसूल। लेकिन ऐसे ना करे के चाहिए यार। रमेश भाई। हाँ। जौने दिन के आपस से एक इंतजार रहन ना, हाँ। उ दिन आ गया है आज। ये काम करा, हमरे मशीन पहुँचा, तू फाटा से बस, तू इनो जने पहुँचा। कभी जौने के मारे के लखा जात रहा, हमका लागत आई गया। एक काम कर, जल्दी चल, लाठी डंडा लाई। अभी मजा आएगा ना भिड़ू। आज हिसाब बराबर कर दे। अब इनके पैर गोड़ हाथ सब किया है देवे के। कहाँ सरवा लाठी ले दौड़ा जाता है? ए, रुका हो, रुका। का बा? कहाँ तू सुबह लाठी ले दौड़ जाता है यार? अबे, जेका मारे के लखा जात रहा ना, वो है बाटे, कल्लू के मशीन पे है। अरे तो यार, पहले काहे ना बताया? हाँ, चल, चल। चला, ला, आगे डंडा लग। कहाँ बा कल्लू भाई, बतावा सब, साले के अंदर दिन से इंतजार रहा, आज आए हैं, ओए। अरे यार, मजाक जिन करे, तो बिरनी खेत आटे। अरे तो यार, अपना से एक साल से इंतजार रहन बेरन डाले के ना, आज दिन आ गया। के कौन कौन बेरन डाले बताए दा, ये बिना कि हम अगर डाल देबे, बाद में तुसे नीक नियर डाल लेबे, दिक्कत होई। ए, साले, बैठो रहा। मारत का बे? बेरन डाले हैं तो आए हैं, देखाओ यार, का यार। अरे, रहा दे, रहा दे। अब देख, नाराज हो गया यार, तो नर तू यार। चोन्हरी रहा दे ना। तो उसे सहूरे है, समझे कि ना तू? कौन सहूर है यार? मतलब, हियाँ बेरन डाला तो हमको सब दौड़वा दे यार, हाँफे लगे हम। अरे तो यार, देखा, एक साल से अपना से इंतजार करत रहा होगा कि ना कि बेरन डाले, चाहे कौन बिया डाला जाए। वो तो हम जाए कहे हैं कि भैया, ये जौने का अपना से एक इंतजार है, वो दिन आ जाए क्या है, चला। साले नहीं क्या हमहू समझे जौन हमका एक साल पहले मारे रहन, उ लौंडवा आई जा। अरे, तब तो से लाठी डंडा लइ ले आऊ, भाई भैया। तू तो लाठी ले रहो हो। अरे, हम लइके आ रहे, हमके मान लो कहूँ मुसबेल्ला उसबेल्ला रहे, ओका बंद करे बिना। अरे, मारे लागी हमका, मारे गुस्सा यहाँ फूट जाए। अरे, गलती करे, अच्छा रे भाई, एक चीज बता देते, मूड जिन खराब करे। बेरन डाले के तो आपन डाला, हमका सब ना पता है। हाँ, हाँ, तो पता है, लेकिन बता दे कौन बिया डालत जाबे। बाद में पता चला हुआ मऊ डाले हुए, तू से डाल ला, हमका ना सही रहे। हम सबसे हट के बिया डालब, ताकि पूरे गांव में जब हमरे किहाँ चावल बने ना, महके सा। अच्छे। हाँ। सोचे हम जौन एक साल का बदला आज पूरा हो जाए। साले भगवान करे ऐसा ना, तोहार बेहनिया जरिया एको होबे ना। ओ, ज्यादा बेहनिया पे नहीं, मार दे, बापा, मारा। अरे तो ये जान ले, देखो मारे मूड से, अरे खोपड़ी खराब करबे, तुहिन का वही इरादा से मारा बाबा। हम कहते नहीं मार को वसूल ले। अच्छा, मतलब हमका मार के वसूल ले, ये चढ़ावे आया है तू। मार, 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 मार। अरे यार, काहे मारा है? अरे जाए दे यार। का जाए दे, ले बे, पकड़। अरे जाए दे यार, फालतू ओके हाथ गोड़ तोड़े के इरादा सारे है भाई, इनके टूट जाए। मतलब तुसे मटोलवा के मारे चक्कर में आ रहे हैं। चला ठीक है, अगर उ आई जाए ना, आई जाए तब की तोहका से हम बतउबे न करब। हमका तू जिन बताए, समझे? हाँ। हमका से पता लाग गया है तो। पता का लाग गया? उनका ससुर के नाती का अकेला ही मारब, हम कर जाए रहन ससुर के नाती। तोहका से पता न लागे देब, अकेल मारब, अब की देखा। मार बाबू अकेल, एक जना जित्तिन ना आया, ओका मार लेंगे। देखा, तू तो ज्यादा ना बोला। हमसे बोलबो जिन क्या ज्यादा ना, हम तो तुरंत मारी बता देते। ना मारे तू। अरे, रहा दे, भगत भाई, रहा दे रे। ए भगत। अब तू हमका मारत है यार। अब वहीं देखा, या अपन मेहरारू लाइके पहुंची थे, के जने घरे पहुंचा। ए हो, मेहरारू के दम कूदत आए कि नहीं? ए, हमरे मेहरारू का बे जनता ना, पकड़ कनवा खटाई कई दे। अच्छा, हमको लगता है करत रोज। ए, भाग बे। दिमाग खराब करके रखे यार। साला पूरा मूड खराब कर दिया। ए भाई, ए। वो चोन्हियारी मारे करा का? हाँ, मारे करे, खाता का? का हो, हमका लागत है चोन्हियारी ना गड़हिया में कूदे, सौका मारे बिना तू गड़हिया में कूद गया का? अरे फालतू जिन बोला, बता देते, दिमाग गरम बा भाई, सारी गुस्सा तोरे ऊपर उतरे। का भो बताऊ क्या? अरे वो नहीं, कल्लू जो ना यार, मूड खराब कई देहन। का भो? अरे यार, कहीं जौने दिन के इंतजार रहा, उ दिन आ गया है। हाँ? तो हम सब का जाने यार, इनसे जेकर झगड़ा भरा एक साल पहले। अच्छा, अच्छा। हम जाने वो लौंडवा आए बाटे। हाँ। और हुआं जाए ससुर हमका बेरन खेत देखावत है। कहता एक ही समय आया। अच्छा। तू सब जने ओकरे चक्कर में फालतू में पड़ा था। अरे फिर जड़ दिनो नहीं क्या? कहू? पाए आ चोन्हर पीछे थोड़ी हटी है ना चीज में। बेहनिया खेतवा में गिरा कचरे आई। हमका नहीं बताया यार, हम हुआ पे खुन्नस निकाल ले तो ही में। अरे तू जा, चला जा भाई ने, इतना बड़ा मन से धु बनता है तो। ये जीत तो ही उसी जोन भाई भेजा था। अकेले ना जाब हम। सियान बान का लपेटे ना, छोड़बो न करे यार। रहे दे फिर, हमका जरूरत ही ना है जाए की। या देखा, हमका पता है, ई गुण सारे उन्हन के आटा है। पाइप हमार खोल दे रहे ने, सारा पानी ही गिर जात रहने, तो का जाए खेत में पानी? हैं? अरे दादा रे दादा, सालन पपीता रख के कहाँ? हमका लागत है पपीता में भूत ऊत करे होइहैं। एका फेंक दे, नहीं मशीन हमार चले ना। तो इतना पी ले बेटा, अब तोका मनई ना देखात बाटे। ए, पगला, हम कहा तही पपीता खाए सहूर नाई ना का रे तोहरे, पूरा मुँह ना भरे छोप ले है यहाँ। तीन फेंक के मारे, बता देते तोका हम। अच्छा, ई पपीतवा जौन फेंके उ लाग गा का? सड़ा गड़ा मार देना मेरे मुँह पे, इतना दिमाग खराब होइ गया बाटे। अब पी के तू उल्टा कहाँ रहे हा? हम पी के उल्टा उल्टा ना रहे, बता देते, देखो उल्टा पुल्टा ना बोलू। ओनही चोन्हर और रमेश, ओनही दोनों जने गिराए के मारन बेरनी खेते में। के कभी ना मारे, फालतू ऐसे मार दे होइहैं। हाँ, फालतू है, हुआँ सबके बोलाए, हमके भाई के कौन बिया डलबे जो ना बताए दे धाने के, बतावत ना रहे, नहीं बिना मारे लागे तड़ाक तड़ाक। अरे तू पूछा, उन्हन मारे लगे ना, उनके पागल कुत्ता काट लेबा का? काटे न होए, हम कहे जाओ नाटा रमेश से कि अपन मेहरारू भेज देब ना, तो कनवा खटाई के दे, कहन कुछ उखाड़ी उखड़े ना। एक काम कर, तनिक जा उनका टाइट कर देता हूँ। ठीक बा, रुक जा, तनिक मुँह ना धोए ली तो। हाँ, मुँह ना धोए ले। आज उनका से हालत खराब कर देते बस। अभी मजा आएगा ना भिड़ू। छोटकऊ, हे छोटकऊ, डर के मारे घर में घुसुर के बाटा तू। खेते के हमका के डर परी है? तू काहे हमरे गवैया के मारे है? एक बात बताई भौजी, उनका हम मारे ना, समझू ना, भले तोहार गाँव वाले के ऊपर दबदबा होई, लेकिन हमसे रोबाव जिन ढेर, तू बताइ देत। एक बात तोक बता देते, तनिक पियाउक बाटे ना तो उनका मारा ना करा, बता देते। पियाउक बाटे ना तो उनका इज्जत ना बा? उनका इज्जत बहुत करी था हम, यो जान लिया तू। अरे तो उनका समझाए ले, सही से रहा करे, समझू? और रही बात मारे के, उनका हम ना मारे, चुन्हर मारे हैं, जाए के उनका टेटा तू। तो तुहिन का कहना नहीं मारे हैं, वो झूठ बोली है का हमसे? झूठ बोलते रहा वही है, चुन्हर मारे हैं, जब बता दी हम उनका मरबो ना है भाई। रहा तोका दो जने का हम बताई थे। आए, हम करो बात ही है। देखा भाई, आज मैच हम तो न खेलब, खेले खुद काड़ी हुए चला खेला। सही कहत है यार। सही ना कहत है, काड़ी में जानता बहुत दौड़े के पड़त है। अरे यार, ओसी का मतलब है? हाँ? कहो। हाँ। ई कहत रहा अगर आई है तो अकेले मारब ना। हमका लगा तू आए बा तब ही जात है हेमू भाग के। अकेले ना? एक काम कर, जल्दी लाठी डंडा ले। अभी मजा आएगा ना भिड़ू। तोका कही घर पगले चक्कर में न पड़ा यार, चप्पल निकाला यार। का भाई, तू से हियाँ का करे आ रहा हो? कुछ ना, खेत में पता लाग साँड़ पड़ा रात को खेदे आ रहे। अच्छा, हम आओ यार, असल में जात रहे, देखे ये चप्पलवा यार, हम कहे लाई चली यार, खड़खड़िया बना ले यार। ना, ठीक है, बना ले। गाड़ी तो लेके औकात है ना। ए, गाड़ी घोड़ा अपना जा, समझे कि ना? एक खड़खड़िया बनाओ, 10 टायरा, सीधा ऐसे दौड़ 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 लेके जाब। हम समझ गए हो, मेहरारू बैठा के ससुरारी जाबे का थे? देखा, इतना पागल ना है, ससुरारी हम चप्पले वाली गाड़ी से जाब, समझे कि ना? कौन भरोसा तो है, कहो? हाँ, लेकिन एक चीज के डाउट होता है गुरु। का? तुसे हमका मारे आ रहा है। तोहका का करे मारब? एक दांत मारे रहे। अब कहो, तू इनके साथे आई गया हम मारे? ना भैया, हम हरदम तोरेन साथे रही थे यार, इनके सब साथे हम तो साँड़ खेदे आ रहे, ऐसे साँड़ ना उठा था खूब। अरे अब हम समझत ही, बहाना बनावा सब केहू, मतलब मारे यार, भाई अपने मेहरारू से हम बताई थे। हम कहते हम इन्हें सबके मारी का? हाँ, हाँ, मारा तो जाने, मारा, इनका मारा, इनका। लेकिन साँड़वा पहले मार देता हो। कहो। हाँ। मतलब तू बैट लेके आ रहा भाई कि परत सीधा छक्का जाई हम। अबे मैच खेले जाते रहे हम। अच्छा, मतलब मिली भगत है तो है शेख भा, तोरे शेख ऊपर भरोसा ना बा। यहाँ चला जाई ना, हम गिराक मारे लगबे पानी में तो। कहते रुका तनी से। ना है भाई। हियाँ, हियाँ है पगला, हियाँ। ई साला फिर बेवकूफ बनाए दी से यार। ओकर रोके यार, ओकर चक्कर में पड़ा तब बुझरी का बनाई। आवा, चला यार। का हो? हाँ? यार, पगला इतनी नीक मेहरारू कहाँ पाई? अब हमका का पता कैसे पसंद कैली। ये तो अपने बस में कैले हुई है। एक बात मान ला, शादी बाद ही पगलाई होए तो कल्लू है। हाँ, ना ही पहले रहन थोड़ थोड़ी मोटे दिमाग को। चला।